अरे मोरी माई रे, अरे बापा रे, सबेरे से यही खेत में अकेलइ निरावत हई, निराई निराई घास बटुअरेन। एक ठो पतोह बा हमरे, वही घरहीन में बनाए खाए के पंखा चलाए के टांग पसारे सोवत ही होए। नाई कहिस कि लावा लइ जाई बुढ़िया का लोटा पनिया दे आई। हाँ, अरे ना पनिया दिया आए होत, त कम से कम घसिया छोल के धरे रहन निराई के, उठाइन लाई होत है। हाँ, यह बुढ़ाई दाई, अब हमरा जांगर पौरुख ओतना नाई पुरावत, लेकिन तब यहिम लागी रही थी, भिरानी रही थी कि जेतना कइ पावत हई करे जाई। लेकिन हमार बेटवा पतोह एक्कौ पैसा का नाव मंतरा नाई करत है। सोझे आँखी से फरियाद नाई बहिनी, लेकिन सबेरहिन खुरपी उठाई ली थी, आ दिन भर यही खेते में भिरान रही थी, जुटी रही थी कि खेतिया बरिया बिलाई ना। हाँ, आ वही नानी खाली उहै बनाए खाए के मुँह चिक्कन कइ के घरहिन में ओलियान रहिहैं, खाई लइहैं, बनाई लइहैं, आ दिन भर उहै मोबाइल चलइहैं। मोबाइल होइ गए बा कि जीव का काल होइ गई बा। अरे राम हो, अरे माई हो, आह, बड़ी गम्हीर बा घसिया। अरे दादा रे, गटैया टेढ़ होइ गए। आह, अरे, अरे भतार काटी घरही में हाली बानी करती हूँ नाई ना। कि थाम लिया। पतोहिया, ए, ए पतोहिया, अरे पतोहिया कहाँ है रे? देखा थयू बहिनी, कई आखर गोहरायन, लेकिन ननियवा बोली नाई। अरे ओलियानी होई है वही कोठरी में, का करे निकरी है? मरी मरी खेत बारी निरउबो करी। दुइ मुठा घास बटुरी रहे, उहउ लावे लायक नाई है। एतनी सुकुवारी होइ गए हैं। अरे, त जेतना मजा पंखा चलाए के सोवे में बा, ओतना मजा खेत बारी निरावे में थोड़ा आए बहिनी। अरे राम हो, अरे माई हो, देखियो बहिनी, सबेरे से वही खेते में जुटी रहन, दुपहर होइ गा निरावत निरावत। नाई कहिस कि जाई घसिया उठाई लाई। कौनो खान बहिनी लाद लूद के लइके अउबो किहन। और कब से 2 घंटा से गोहरायन, लेकिन जब कहा बहिनी निकरी हुआ कि लावा घसिया पकड़ ली, उतरुआई दी, बुढ़िया थकी हारी आवत बा। अरे, चिकने में खाए का पौती नहीं है, का करे निकरी है? पतोहिया, ए पतोहिया। का बा बूढ़ा, का बा नारी फारती है? आई गयू कमाई के? ओ ही रे हमारी मैया रे मोरे बापा। यही घामे में जरी मरी के आवत हई। अब कहती है आई गयू कमाई के? ई नाई कहती है कि बुढ़िया खेते में से खटि के आवत बिया, लावा एक लोटा पानी लइके दौरी। जल्दी पानी वानी दी, बुढ़िया पी लिहे। फुटानी बोलती है हमका, फुटानी। एक कोहा धान का निराई दिही बूढ़ा, दुई मुट्ठी घास चुक्का निकाल दिही, मार एकदम जैसे लड़िया ढकेल लिहे हैं, इनका पानी या दाना लइके दौरी। कहरिया सबेरहिन से हम वही खेते में मरी मरी निरावत हई, अ ते कहत है लड़िया नाई ढकेले हई, त काहे नाई जातू निरावे? जब निरावा करा त पता चला वही घमवा में, जवन कोठरी बंद कइके घुसरी रहत हू हरदम पंखा चलाई के। हे बूढ़ा, पंखा चलाए के सोई चाहे कूलर चलाए के सोई, हमार बाप देहे रहा, तू नाई खरीदे रहू पंखा कूलर, जानी कि नाई? आ आगी लगाई जाए, कूलर चलाई के सोवा चाहे एसी लगाई के सोवा, हमसे मतलब नाई ना। हमरे भूख लागी बा, जा हमरी ताई लावा कुछ खाई पी, भूख के मारे जीव निकरा जात बा। पहले एक लोटा पनिया ले आवा। हे बूढ़ा, खाब ना तुमका चार चूल्हा का आग लाग दे दिया बे। हैं, जा बना खाई लिया। का कहे रे? बनाई के खाई ली? और का बूढ़ा, 12 बजे तू अउबू खेते से तो तुहे खाना धरा रहे, जवन बनाए रहे लड़का कुल खाई ली। अब बाई ना, यही गर्मी में तोहरी ताई चलबे हम चूल्हा ना बारे जाबे, जानियो? बहुत भूख लाग है, जा बनाई के खाई लिया। ओ ही रे हमारी मैया रे, अरे मोरे बापा, देखती है बहिनी, सबेरे उठ के गयन खेत निरायन वतना। नाई कहीं भतार काटो कि लावे एक लोटा पनिये दे आई बुढ़िया का, पी के मरी जाए। हाँ बहिनी, वतनी घास निरायन, घास ढोए के लइके आयन, अब कहत यहाँ खाना ही नाई ना। हाँ, नाई ना त नाई ना, का हुआ झूठ थोड़ा कहत है, नाई ना खाना। नाई ना त जा बनावा हमरी ताई, हमरे भूख ही लागी बाटे। जा चार थरिया हुर के बैठी है अपना रियाली के। ओ देखा बहिनी, ई दाऊ का कुआ पर देखा भला ले, नहीं तो अपना यही घरहिन में बने बने खाए खाए बैठी है। अब हमका कहती खाना फाना। 12 दाईं तुहका बनाए खवाए ना पाउब बूढ़ा। भतार काटो नाही त। कुल हमार जगह जमींदारी लइके बैठी है, घर दुआर खेती बारी, अउ कहत हउ तुहका बनाए खवाए ना पाउब। पल्ला में जाके खनवा बनाइ दिया ना, झोंटवा उखाड़ी लियब। हाँ, जनतू ना अबहीं हमका। का कही बूढ़ा, का कही, झोंटवा उखाड़ लेबू? रह जा बूढ़ा, अब तू लइ लिया। ले बुढ़िया ले, ले खा अब खाना ले, अउर खाबी? अरे मोरे माई हो, अरे मोरे बापा हो, अरे गोड़ लागा हो, फलाना के नानी मारती बा। अरे भतार काटो, अरे, अरे हलवइया का बिटिया, भतार काटो, हमका मारत हइउ, हमार झोंटा उखाड़े हइउ। अरे राम हो, गोड़ लागा हो। बुढ़ंचा नाही तो गोहार लगावती है, टोला मोहल्ला के जनावती है। रुकी रहा, अब्बा कोठरिया बंद कई के तुहैं मारब। बूढ़ा टूढ़ा नाही तो 12 बजवा चली है मटकत के खेते से, तो चली इनका खाना बनाई के खवाई। बड़ी लड़िया ढकेल के आवत है, इनके नौकर लाग गई बूढ़ा टूढ़ा के। हैं, 12 दाईं बनाई खवाई। अरे भतार काटी, कुल हमार लइके बैठी है, हमार घर दुआर छकाए के बैठी है, ते खाना ना बनाए खवाबी हमका? ना बनाए खवाब रे बुढ़िया, जा बनाए खाए ले। निकल जा हमरे घर से, निकल जा भतार काटी। ना खवाबी हमका, ना बनाए खवाबी तो जा, हमरे घर से निकल जा। हम काहे निकल जाए बुढ़िया? हम ना निकरब, तहिका अब निकारब। भाग बुढ़िया, भाग, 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 भाग। चलिन जाए बुढ़ंचा, ना उठाए उठाए पटकब अब्बे, हाँ तुहका। अरे मोरी माई हो, अरे बप्पा हो, अरे रमवा हो, हाय, अरे मोरी बहिनी हो, हम नाई जानती रहन, बुढ़ाई दाई हमार एतनी सासती होए। हाँ, अरे राम हो, बुढ़ंचा नाही त तीन चिप खेत निराय के आइ गई, त चली है हमरे ऊपर रौब झारे। मरा बूढ़ा, उखड़ परा यहीं। हैं, जात है सोउब, चाहे खा चाहे यहीं मरा। अरे जगरमवा के दादा, छोड़ के हमका चला गया जब से, बड़ी दुर्गतिया हुअती बा रे मोरी मैया। मलिकिन, ए मलिकिन। अरे हमार बच्चा, अरे हमार ललऊ, तू आइ गया। हाँ माई, आइ तो गयन। का भा रे माई, काहे एतना उदास भई है तैं? अरे कुछु नाई भैया, कुछु नाई ऐसे। अरे नाही रे माई, तुअर मुँहा उहा काहे एतना फूला बा? अरे भैया, कुछ नाई बाबा, कहत हई भैया, हमका कुछ पैसा वैसा दे देत्या, हम जवैया है तोहरे मामा खिया। मामा खिया? अच्छा, राखी बंधन बांधे जाबी? हाँ, हाँ भैया, हाँ, राखी बंधन बांधे जाब। हुआ तो भैया, 100 रुपया दे देते, चली जाई बांधी आई रखिया। चल ठीक बा माई, हर सलिए मामा के राखी बांधे जात है, अब क्यों पैसा ले ले है, अब क्यों जाए बांधी आए, अबे हम 100 रुपया दे दिया तहिका। अच्छा हे बच्चा, हम कहत हई 100 रुपया में का होए, 100 रुपया में त मिठावा ना होए। एक काम करा बच्चा, 100-200 और बढ़ाई के दे दिया, भाड़ो किरावा त लागे जाए में, आ दू ठो लड़िका बच्चा हैं, उन्हों सबकी ताई कुछ लई जाए के परे। कुल मिला के भैया 300 रुपया दे दिया हमका। चल ठीक बा माई, 300 ना, अब्बे हम तहिका 500 रुपया दे दियब और लइके चली जाए राखी बांधी आए मामा की। लेकिन पहिले ई बताओ माई, ई तुअरे मुँह में जगही जगही चुअटी कैसे लागी बा? मुँहा उहा फूला काहे के बा? अरे हमार भैया, हम का बताई, वो तोर मेहरिया हमका मारे बा। मारे बा? काहे ताए उ तहिका मारिस माई? अरे भैया, खेते से आयन, खेत निराई के खाना मांगत रहन, वही ताई मारे लागी है। अच्छा, उनका हरामजादा के एतनी बड़ी हिम्मत, हमरे महतारी के ऊपर हाथ उठाइन? केथुक ताई में आए हैं, हमरे महतारी खाना बना के ना खवाई हैं, तो का उनका मुँह देखे ताई हम लेके आए हैं? माई ता यहीं रुक, अब्बे यहीं लागे, उनका हम खबर लेके आवत है। जवन कंटरा मारब अब्बे उनका मुँह पीछे होइ जाए। अरे नहीं भैया, अरे भैया रह दियो, कुछ ना कहा। आजकल जुग जमाना बहुत खराब बा। अरे बड़ी डर लागत है भैया, अब्बे कुछ कहा वहा, तू हिन ना कुछ कह डरावे। आजकल देखते हैं भतार काटिन मरवाई डावती हैं अपने अपने मनसेधू का। एक तो बच्चा तू झारे पोछे अकेले हइयो हया, भतार काटी कौनो बलवाए के तू करे तू आए के डिब्बा उब्बा भर दे, तो हम कहाँ जाब भैया? हमार कांधा दिए वाला केहू न रह जाए। ए बच्चा, तू कुछ कहा वहा ना अपने मेहरिया का, हमका 500 रुपया खाली दे दिया, जाई हम चली जाई मामा खिया तोहरे। अच्छा ठीक बा माई, जब तै मिनहा करत है त हम ओका कुछ ना कहबे, और रुक हम पैसा लेके आवत है। चल तै दुअरवा बैठ, अब हम पैसा लेके आवत है। मलकिन, ए मलकिन। का बाजी? कमवा पर से? हाँ, कमवा पर से हम आइ गएन। ई कहत हई, तनी 500 रुपया ला हमें देता। 500 रुपया? का करबा 500 रुपया? अरे हमें काम बा कौनो ना, जल्दी जा लइके आव, दे हमें। कहत हई पहिले बतावा कौन काम बा, जबले बतउबा ना तबले हम दियब ना। 500 रुपया ले आई, का हम दियबे ना करब? दियब तो हइये हम पैसवा, लेकिन पहिले बतावा हमका केथुक ताई लइ जात है। अरे माई जात बिया मामा खिया राखी बांधे, तो वही माई के दिया 500 रुपया बा। तब ना दियब, देबे न करब हम, एक्को चवन्नी न दियब। का कहियो? ना देबू? काहे ना देबू पैसा? अरे उछिन्नी गाड़ू, पगलाइ गवा है का? 8 रोज के अगरिये से बुढ़िया के पठावत हा मामा खिया, धनवा वनवा के निराई? जबले बुढ़िया बा कम से कम खेत वेत तो निरावत बाटे। जाए के होत वही राखी बंधन का चली जइहैं। का ये 10 दिन के पहिले से पठावत हा? जनते है करिया हुए के मारा हम घाम में नाई निकरी थी। आ तू हरदम ड्यूटी में रहत है, तो धान वान के निराए बुढ़िया चली जाए तब? कुछ दिमाग उमाग काम करत है तोहार कि नाई? अरे हाँ रे मलकिनिया, तै सही कहत है। माई चली जाए मामा खिया, तो धनवा खेतवा के निराई? और का? यही मारे कहत है पैसा वैसा न दियबै, पैसा वैसा न दिया, तबने बुढ़िया जाए ना, ना धनवा के निराए। और टहलिया बुढ़िया रहत है, झाड़ू वाड़ू लगाई दियत है, और कहियो कहियो बर्तनो मांजी दियत है, हमहू तिनची आराम होइ जात है। चल ठीक बा, फिर रहे दे पैसा दिए का, न पैसा दियब न माई जाए मामा खिया। हाँ चला, चला चुपाई मार के खाना पीना खा, और पैसा वैसा दिहा ना। लाग गया दहिजरा के पुतऊ, लाग गया मेहरी कहे मा। अरे राम हो, अरे बहिनी, का जनी का खवाई देहे बा, का जनी कवन गट्टा चटाई देहे बा भतार काटी। जब से आए हमरे बेटउआ के अपने बस मा कइ लेहे बाय। अबले कहत रहे, माई दियब पैसवा दियब, मेहरी काने में फूंक दिहिस, त भुलाइ गए माई का। अरे, अब वनही माई होइ गए हईन, बड़की माई त वनही हुए, असिलकी माई कवन काम बाय। जा दहिजरू पुतऊ, जा भतार काटो, जैसे हमका भूजत है, वैसे तोहरे दुनो जने का आँखी आगे उतराए। हाँ, जैसे माई का भूजत है, वैसे सुखी ना रहबा कब्भौ। हे भगवान, हे प्रभुनाथ, यस औलाद केहू का ना दिहा, जैसे औलाद हमइ देहे हया। घबराया जिन दहिजरू के पुतऊ, अरे नानी घबरायो जिन, जवन दिना हमरे ऊपर आए बा ना, कहियो तोहरे सबके ऊपर उहै दिन आए। का सब दिने जवाने ना रहबा, तोहरे दुनो जने बुढ़ाबा। हमका पैसा ना दिहिन दहिजरू के पुतऊ। हाँ, अरे बहिनी, भला हुए मोदी जी के कि जवन हर महीना वृद्धा पेंशन हमरे खाता में भेजा करत है। उहै पेंशन बहिनी बटुरी रही, उहै गएन निकरवाए लिहन। लड़कन की ताई मार मीठा लइ लिहे है, अपने भैया के राखी बांधे के ताई मीठा लइ लिहे है, अपने भैया के ताई रक्षाबंधन लइ लिहे है। आ चलत है बहिनी नैहरे, 10-15 दिन रहबै, तब वही लागे आउब। रहा दुनो मेहरी भतारे दहिजरा का पूता यहीं। दुख बूझै ना केहू हमार हो, ऐसा आवा बुढ़ापा। दुख बूझै ना केहू हमार हो, ऐसा आवा बुढ़ापा। चला बहिनी, नैहरे के नकचौरे आइ गएन। अब चली, हमार भौजी वौजी अब्बे देखिहैं त खुशी के मारा अब्बे हमार खूब बढ़िया स्वागत सत्कार करिहैं, कहिहैं हमार बहिनी आइ गई। अरे बहिनी, नैहरे के माया ही अलग हुअत है। बड़े दिन के बाद बहिनी नैहरे चलत है, चली बढ़िया हलक चलक से स्वागत सत्कार हुए। भौजाई हमार स्वागत सत्कार करे बढ़िया, ओकर पतोह नीक नीक बनइहैं खवइहैं। अरे बहिनी, मजे से रहब 10-15 दिन, तब वही लागे आउब। जल्दी आउब ना, एहन दहिजरा के पूतन भतार काटी के लगे। भौजी, ए भौजी, अरे भौजी निकरू रे, देखो हम आइ गया। अरे बहिनी, देखा हमार भैया भतीजे सब केतना बढ़िया घर दुआर एकदम चमचमौआ बनवाए लेहे हैं। हाँ, भगवान करे ऐसे बाढ़े बियासे हमार भाई भतीज। कहाँ है रे भौजी? निकर बहरवा, कौनो देखात ही नाहीं है। अरे बहिनी, एतना बढ़िया घर दुआर बनवाए हैं। खाए पी के सब सोवत हइहैं, आराम करत हइहैं। हाँ, केका पता बाबू आया आवत हैं। एनहीं के आवे बिना अकाज भवा रहा, 10 दिन के अगरिया से चली हैं नैहर करे। अबहीं रक्षाबंधन 8-9 रोज बाटे, अबहीं से फाट परी। इनका देख के त और हमार देह जर जात है। आइ गए कौरे भूजे हमका। जात है लौटि जाब, निकारबइ न करब हम। हाँ, यही गोहरावे ऐसे। अरे मोरी बहिनी, घर दुआर त बहुत चौचक बनाए हैं हमार भाई भतीज। लेकिन ई हमार भौजइया नाई निकरत बा, कब से गोहरावत है। भौजी, एकै पतोहिया ना एको देखात है। अरे दुलहिनिया, ए पतोहिया। अरे बुआ! का रे दुलहिनिया, कब से गोहरावत हई, एक्को मिला निकरतै नाई हया। अरे बुआ, का करी, हम किचनवा में रहेन, सुनेन जैसे तैसे आयन तुरंतै निकरि के। पाए लागी बुआ। खुश रहा, बनी रहा, जिया नीके रहा, सदा सुहागन रहा, भगवान तोहार जोड़ा बनाए रहे। अरे बुआ, कई रोज से हम तुहका हंसाती रहन है, भले किहू चली आयो। आवा, चला, चला बुआ, चला भीतरिया, कुछ पानी दाना कराई तुहका। अरे दुलहिनिया, ई बताओ, तहीं तो निकरबो की केतनी देर गोहराएन, और तुहार बुढ़िया कहाँ गए, हमार भौजइया? कब से गोहरावत है, निकरबो नाई किहिस। कहूँ गई बा का? वह चली गई अपने भैया के राखी बांधे। अरे नाही बुआ, कहूँ गई नाई है अम्मा, वही घर में तो वल्ली है। वल्ली बा? का रे, जैसे जवानिया में दिन भर सोवत रही, वैसे बुढ़ौती में सोवत है। बतावा ले, एतना सोवे में बिजी है, नंदी आए बा, गोहरावत बा, तबो नाई निकरती है। अरे जाए दिया बुआ, अब चला हम तुहे दाना पानी कराई, अब्बे उबे करिहैं। हाँ, हाँ, दुलहिनिया, चल, चल, पानी पियास बहुत जोर लागी बाटे, पैदल आवत हई। हाँ, चल, चल, पानी वानी दे पी जल्दी। नानी नाही त, आइ गई हमका कौरे भूजे की ताई। हैं? कोई कौन जरूरी रहा इनका 8 दिन की अगर ये से आवे का? चलिए बहनों, धोती लूक जुगाड़ करी। बुढ़िया तो चली गई बहिनी, बुढ़िया तो छुट्टी पाए, लेकिन ये नाई जाती हैं, इनसे छुट्टी पाई जाई। पहुँची रही हैं हर साल 10 दिन के अगर ये। अम्मा, ए अम्मा! का वा, का वा, मारी अम्मा, अम्मा केहे है? अरे अम्मा, बुआ आए हैं। का करी बुआ आए हैं तो? चली भेंटी वनका। अरे अम्मा, इतना दिन के बाद आए हैं बुआ, चला भेंट भांट कइ लिया। भेंट भांट आए कुल कइ लिया बन से। आए हैं कहीं बैठी रहे। गजब मेहरारू हैं बहिनी। नंदी आए हैं, दौड़ के इनका अकवारे लिया लागे चाही, हाथ गोड़ धरे चाही, और हाल चाल पूछे चाही चौचक। यहीं के बहिनी जैसे टूटी पड़ी गए। गजब है हमार बूढ़ा। अच्छा हे अम्मा, ना जाबो भेंट भांट करे, तब लावा चबिया दिया, जाई मिठाई उठाई निकाल के ले जाई, पानी वानी दी बुआ का। का कहियो? मिठाई दी? मिठाई ना, अब जहर दे दिया उनका, खाई के चली जाई है तुरंत। जा वही हड़िया में पुरान गुड़ धरा होए, वही दे के पानी पियाई दिया। हड़िया में? अरे अम्मा, वहमा किया पर आया है, वका कैसे दी बुआ का? अरे उनका देखात ना, दे दिया खाई लेई है, दे दिया खाई पी लिए पानी। ओ ही रे मोरी मैया, गजब है अम्मा, ना देखात एकर का मतलब हुए कि अब फतिरिंगा खवाई दी वनका? ताऊ का खवाबू मोटा का? छेना रसगुल्ला धरे है वनकी ताई खरीद के। चल बे वनका छेना रसगुल्ला रसमलाई खवाउबे। आए है बड़ा जग जीते 10 दिन के अगारी ऐसे। चुपाई मार के चली जा, नल का पानी भर लिया गिलास, और वही दे दिया पी लिए। आए है बड़ी नैहर का रहे। ओ ही रे मोरी मैया, गजब है बहिनी हमार बूढ़ा। नंदी बिल्कुल कदर ही नाय करती। हमार माई वाई है बहिनी, जैसे हमार बुआ दुआरे पहुँची है, दौड़ के हमार माई अकवारे लागत ही। आ तुरंते लाके बैठई है पलगा पे, और एक थरिया पानी भरी है, गोड़ धोई है, बकायदे मिजी है, ओकरे बाद बढ़िया मिठाई उठाई दई है, पानी पियई है, हाथ गोड़ मिजी है, बार झरी है, सेंदूर टिकुली करी है। आ जबले बुआ हमरे रही है, तबले नीक नीक बनई है, खवई है। आ जाए लगी है बहिनी, त एक गठरी सीधा बनी है, मिठाई दई है, लाई दई है, लाई गट्टा, साड़ी दई है, पैसा दई है, भरपूर विदाई करत है। अब हमार बूढ़ा त बहिनी एकदम जैसे नंद का कदर ही ना करतीन तीन चार। हमें लागत बहिनी हियाँ की है रिवाज ही हुए। चला कौनो बात नहीं ना बहिनी, बूढ़ा नाई देती है नहीं सही। चलत है एक पैकेट बिस्कुट धरे है, वह खवा के पानी पियाई दिए बुआ का। माई नाही त बड़ी महाती है बुआ का, छेना रसगुल्ला खवाई है। माई नाही त आए है चली इनसे भेंट करे, भेंट ना भांट करे जा। चलत है सो आराम से। भौजी, ए भौजी, यह देखा माई का, जैसे जवनिया में दिन में सोवत रही, वैसे बुढ़ौतिया में गोड़ पसारे सोवती है। ए भौजी, भौजी, उठू रे। आइ गई माई सूंघत सूंघत। का रे भौजी, कब से हम आए हई, अत कोठरिये मा से नाई निकरी। हाँ, कब आई हो? हमका आए 2 घंटा होई गे रे भौजी। तुअर पतोहिया बकायदे दाना पानी कराइस, पानी वानी दिहिस पियन, तब तू निकरती ना रहू, त हम कहन जाई हमहीं मिलि आई अपने भौजी से। चला भले किहू चली आयु। का रे भौजी, बड़ा मुलायम गद्दा बिछाए है, गुलुल गुलुल करत बा। तब्बे त गद्दवा छोड़ के निकरबे नाई करती त। आहाहाहा। अरे राम हो, मजा आइ गे मजा। तब त हमार भौजी छोड़बे नाहीं करत गद्दवा। थकी रहन बहुत जोर से, पैदल चल के आए रहन। अब यही कुछ देर आराम करब, तब जाए के हमका राहत मिली। माई नाहीं त आइ के पसर गई, यही ता बिछाए है गद्दवा जैसे। अरे हे बहिनी हे, उठा, कहाँ पर ओलरी गई यहाँ पे? अरे भौजी चुपाई मारे रह, बोलू ना, हमका सोवे दे थोड़ी देर। बहुत बढ़िया मस्त नींद आवत बा गद्दवा पर। अरे कहाँ हियाँ ओलरती है, चला दुआरे बैठा जाए हवा बयारी में। अरे भौजी, हवा बयारी मा से आवत है, अब हवा बयारी में न जाबे। देख बढ़िया पंखा चलाए है, पंखा चलत बा, और यहीं हमें सोवे दे थोड़ी देर। भतार काटी उठबो ना करे, हाँ? का जानी कहिया से नहाए धोए हैं कि नाहीं नहाए धोए हैं, आए हमार गद्दवा गंधुआवती हैं। अरे बहिनी उठा, तू का हियाँ झूठे ओलरी है, चला दुआरे बैठा, उठा उठा उठा, चला दुआरे। बहुत महंग गद्दा मंगवाए है, ई सबकी ताई थोड़ा बाटे, हिते मिते ताई मंगवाए। का रे भौजी, हम हित मित ना होई तोर? अरे ई बहुत खास खास मनई के ताई बा, बड़े बड़े मनई के ताई, बड़े बड़े नाते रिश्तेदार की ताई, सबकी ताई थोड़ा बा। उठा उठा उठा, चला चला दुआरे वाला चला। जा भौजी, तहूँ ओलरा भारू के है। नहीं नहीं, उठा गद्दा पर से उठा, उठा, चला दुआरे बैठा वहीं बयारी में, चला उठा उठा, आवा आवा। अरे रहा दे रे भौजी, सोवै दे, कहाँ घिराए लहे जात है? गद्दा छोड़ा, गद्दा, गद्दा, गद्दा पर से उतरा, उतरा, चला। जा भौजी, तै तो सोऊ भारू कइ देहे हमार। का बताई हो बहिनी, जब से हमार बुआ आए हैं, तब से हमार बुढ़िया जवन मेर व्यवहार करत हमरे बुआ के सथवा कि हम का बताई, हमका बहुत बेकार लागत है बहिनी, लेकिन कुछ कहि नाहीं पाई। बुआ, ए बुआ! का बा दुलहिन? हे बुआ, आज रक्षाबंधन हुए, चला नहुआए धोआए दी तुहका और नई नई साड़ी वाड़ी पहिराए के सजाए बजाए दी, तब जाए के बाबा के रखिया बांधा। का बताई दुलहिन, एतनी नीक तू हयू, जब से हम आए हई, रोज पानी भरत हू, हमका नहुआवत हू, हमार बार झारा, टिकुली सेंदूर करा, और नीक नीक बने बने खवावत हू अपने बुढ़िया चोरी चोरी। तोहार सहूर दुलहिन हमका बहुत नीक लाग। एक ठो हमार भौजाई बा, झूठहियो नाय हमसे बोलत, न कुछ पूछे। तू ही न होतू दुलहिन, त हम हियाँ एक्को दिन न रहि पाई। छोड़ा बुआ, अम्मा जवन करत हुए करे दिया, हम तो तोहार देखभाल करत हई। हाँ, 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 दुलहिन, तू ही तो एक ठो हऊ जवन हमार कुल सेवा भांति करत हई। अच्छा चला बुआ, नहुआई धोआई के और बढ़िया साड़ी वाड़ी पहिराई दी, तब त अपने भैया के रखिया बन्हबू। अरे रहै दिया दुलहिन, रोजे तो पानी भर के नहुआवत हू, जात हई आज हम नहाई लेबै। अरे नाही बुआ, आज राखी बंधन हुए, चला तुमका खूब नीक के सजाए बजाए दी। हाँ, रोजे थोड़ा राखी बंधन आवत, चला। अरे बुआ, अबहीं तो लागी एकदम हीरोइन। जा दुलहिन, तू का जानी का हमका लहंगा वहंगा पहिराई दी। अब्बे हमार भैया देखिहैं त का कहिहैं? अरे बुआ, कुछ ना कहिहैं, तोहार भैया देखिहैं खुश होइ जइहैं। लिया बुआ, तुहुक तैयार कइ दिहन, और थरिया वरिया सजाए दे है, देखा चंदन धई दे है, रोली धई दे है, और लड्डू धई दे है, बढ़िया आरती वारती सजाए दे है। अब जा अपने भैया के राखी बांधा। अरे हमार दुलहिन, केतनी तू नीक हयू। काव कही बहिनी, भौजाई हमार भले नाय हमका पूछत, लेकिन हमरे भौजाई के पतोह बहुत बढ़िया बाटे। एतना नीक सहूर बा बहिनी कि एकदम हम बहुत खुश हई एसे। जब से आए है बहिनी, एतनी सेवा हमार, एतनी सेवा कि कुछ पूछा ना। और हे बहिनी, एतना मीठ मीठ बोलत है, एतना प्रेम से बोलत है बहिनी कि एकदम जियरा निहाल होइ जात है हमार। एक ठो हमार पतोह बा बहिनी, भतार खाटी धई धई खात है हमका। खैर बहिनी, आज खुशी के दिन आए बाटे, चली अपने भैया के राखी बांधी, वका कुकुरिया के झूठा याद करत है। भौजी, ए भौजी, भैया कहाँ है? का करबू भैया का? अरे भौजी, आज रक्षाबंधन हुए, ओतनी दूर से आए है राखी बांधे, तो अपने भैया का राखी बांधब, और का करे पूछत है? तोहार भैया है वह नाय, आज वह चला गया कमाए। कमाए चला गए? अरे भौजी, एतनी दूर से हम राखी बांधे आयन, दुई रोज और रुकी गा होते, बन्हाए ले होते रखिया, तब जाते वही लाग। हम नाय जानित, वह आज सबेरही चला गए कमाए। कौनो बात नाय न बहिनी, बना रहे हमार भैया, कमाए खाए आगे बढ़े। चला बहिनी, भैया नाय यहाँ, जाई भतीजवे के रखिया बांधी दी। कहो हे दुलहिन, भतीजवा कहाँ बा हमार? काहे बुआ, रखिया बांध दिहु बाबू के? कहाँ बांधन रखिया दुलहिन? भौजी कहती हैं भैया परदेस कमाए चला गए। परदेस कमाए चला गए? हम तो देखेन सबेरवा से बाबू खेतवा मा है। खेतवा मा है? हाँ बुआ, अबहीं त बहिने हम दाना पानी लइके गई रहन, कहिन कि दुलहिन चला अब खाना खाए आउब। एकरे माने भौजी पतोहिया हैं, तुमका वैसे बहकावत ही रहे। जाए दे रे पतोहिया, वह देख हमार भैया आइन गए। हम जानत रहन हमार दीदी हमरे राखी बांधे आई बा, यही के मारा हम काम धंधा छोड़ के भागी आइन खेते मा से। ले बहिनी, बांध रखिया। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे बूढ़ी बहन को ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। ए, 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 ई का करत हो? हटा, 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 राखी, राखी नहीं बांधे, हटा, छोड़ा, छोड़ा, भागा। ई का करत है मालकिन? बहिनिया हमार इतना शौक से राखी बांधे आए बा, तू राखी नहीं बांधे दियत है। हटा भागा, ई ठीक ना करत है। दहिजरू पुताऊ, पिछली दाईं राखी बांध के गए रही, बीमार होइ गए रहे केतना जोर। अब की हम राखी बांधे ना दियब। पगलान है का? राखी बांधे से केहू बीमार हुआ था कि और उमर बढ़त है? नहीं, हम बन्हाई ना दियब, बन्हाक नहीं ना राखी। हो देखा, इतना शौक से हमार बहिन राखी बांधे आई, एक आधी रखिया ना बांधे दियब। जाती है कि नहीं यहाँ से? ले बहिनी, तै बांध राखी, ओकरे कहे से ना हम राखी बंधाउब। सूरज है तू मेरा चंदा है तू, ओ मेरे भैया मेरी आँखों का तारा है तू। बतावा ले बहिनी, एतना शौक से बुआ हमरे राखी बांधे जाती रही, अब बुढ़ंचा रखिया ही ना बांधे दियती रही। रुका, बहुत अति कैली हो बूढ़ा, अब हमार नंबर आए बा। आवे बिट्टी भी राखी बांधे, जैसे ये ना बुआ के राखी बांधे दियत है, वैसे हमहू बिट्टी के राखी न बांधे दियत। काहे घबरात है? तब देखिए इनका कैसे लागत है। का रे बुआ, ते कहिया आए है? फोनवा करे होई त हमहू न चली आए होई सथवे। राम दे बहुत मोहानी रहन तही का बुआ। अरे हमार रनिया, अरे हमार बहिनी, हमहू बहुत मोहान रहन तुहका। अबहीं जान लिया तुहका देख लिहन त हमार करिया जुड़ाई गवा। और भौजी भले है? हाँ बिट्टी, हम तो भले है, आपन कहा। अरे भौजी, हमहू भले नहीं जान लिया। यह देखा, ये ना कहीं नानी का, एकरे डाइनिया के लगाया के बैठी है। ई ना कि हमरे लगे चल के बैठे, बोली बतलाए। हमार बिटिया बा वैसे बा। राम धे बुआ, बहुत दिन होई गत रहा तहीं से मिले, बहुत जुअर तुअर याद आवत रही। उहे जान लिया, काका के बेटवा के बियाहे में आए रहन, दोनों जनी मिली रहन, तब से आज भेंट हुआ थी बे। हाँ रे बहिनी, हमहू बहुत मोहाती रहन तही का। हमरे लगे बहिनी फवनवा नाई ना कि फवन कई के बतलाई ली। अरे हे बहिनी, हियाँ का करत है बैठ के? चल हुआँ गद्दवा बिछाए है, वहाँ पर बैठ। अरे रह जा माई, बहुत दिन के बाद बुआ से मिली आई, तिनची बोल बतलाई ली, तब आऊ। का रे बुआ, केतना समय बदल गवा, त एतनी उमर के होई गए, हमरे दू ठो लड़का बच्चा होई गए। का रे हे बहिनी, सुनात नाई ना तही का? उठ, हियाँ से बताई, उठ, उठ। अरे माई, तै चल, अब्बे हम आवत है। नहीं, उठ यही लगे चल, चल यही लगे चल। रहा दे माई, अब्बे आवत है ना। नहीं, चल यही लगे चल। बुढ़ंचौ नाही त। तिनची बोलत बतलात रहीन बुआ भतीजी, तब बलाक लइके चली गई। का रे बहिनी, कवन मिठाई लाए है हमरी ताई? अगर लौकल सौकल मिठाई लाए होबू ना, तो नियगव ना बढ़िया हम दियबै। अरे भैया, टेंशन ना लिया, तोहरे मनपसंद मिठाई लाए है, ब्रांडेड वाली। आ इहै ना भैया, ऐसन वैसन ना, चांदी का राखी बनवाए के लाए है तोहरी ताई। अच्छा, चांदी का लाए हुआ चाहे लाए हुआ सोने का, लेकिन जब हमरे बुआ का ना राखी बांधे दीन बूढ़ा टूढ़ा, तो तुहू का ना राखी बांधे दिया। हे, हे, छोड़ा, छोड़ा, राखी ना बांधे दिया भा। काहे का रे भौजी, का भा? नहीं, राखी ना बांधे के बाटे, राखी बांधबू तो हमार आदमी बीमार होई जइहैं। जा भौजी, पगलानी है यू। पगलानी है का मालकिन? इतना प्रेम से हमार बहिन राखी बांधे आए बा, तू कहत यहाँ राखी न बांधे दियब? मोटका, तोहार इतनी बड़ी हिम्मत, तू हमरे बिटिया के राखी बांधे से रोकबू? त कहा बूढ़ा, जब तू बुआ के रखिया बांधे से मिनहा कइ सकत हो, त का हम तोहरे बिटिया के ना मिनहा कइ सकी? का? केस माई मिनहा करे? ए जनते नाय, बुआ राखी बांधत रहिन बाबा के, तब अम्मा गई रोक दिही, कहीं राखी ना बांधा, नहीं हमार आदमी बीमार होई जाई। का रे माई, यही से तनिका कहे के चाही, त बुआ के मिनहा किहे राखी बांधे से ने? हाँ, मिनहा त किहन है, किहन त मिनहा, काहे न मिनहा करी? त का ये मोटका हमार बराबरी चलई है? काहे तू मिनहा करी माँ? बतावा भला, रक्षाबंधन भाई बहन के प्रेम का त्योहार हुआ, तू राखी बांधन मिनहा किहू? अगवा गलतिया के हो तो पिछवा बोले वाला मुँह बा तोहार। तब त कही हमार मलकिनिया काहे मिनहा करत बिया? त मोटका हमार बराबरी करिहे, हमार माई भई हई, हम चाहे जवन करी, ये काहे करे? काहे ना, जब अगवा अगवा सिखावत है, पिछवा करबे करिहे। हाँ ने ले बहिनी, राखी बांध बताई। इसे समझो ना, हो इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। अच्छा हे भैया, हमका आए 10-15 दिन होइ गवा, अब हम अपने घरे चलबै। एतना दिन पे आए हो बहिनी, अबहीं कुछ दिन और रहा त वही लागे जायु। नहीं भैया, अब चलै दिया, पतोहिया अकेलै बा, लड़िका बच्चा सब देखे के रहत है, अब जाई भैया, चली जाई। अच्छा ठीक बा बहिनी, जब नाय मानत हयू तो हना लिया बहिनी, एक ठो साड़ी लाई ही तोहरी ताय और कुछ नेग चार लइ लिया। अरे भैया, एकै कुल के कवन जरूरत रहे? अरे जरूरत काहे नाय बा बहिनी, लिया धरा, धरा, आपन आराम से जा। उछिन्नी गाड़ू, साड़ी, अरे मोरी माई रे माई, एतनी रुपया दइ दिही। कहो दहिजरा पुतऊ, ई का करत है हमसे बिना पूछे पछुए? आ तुहू दलिदरिनिया लपक के लाई लिहू तुरंत। हे लावा हमें दिया। हियाँ साड़ी लुगा लिया आए हैं, रुपया ले हैं नेग चार। अब्बे लिहू लुआठ। अरे हे मलकिन, ई तू ठीक नाय करत हयू, दइ दिया हमरे बहिन के बिदाई। लुआठ लइ लिहा दहिजरू पुतऊ, लुआठ दइ दिहा अपने दीदी। जाए दिया भैया, साड़ी लुगा ना मिले तो कौनो दिक्कत ही नाय ना, तू सब भले रहा बस। अच्छा बहिनी, एक काम करा, आज तू ना जा, बिहान चली जायु। ठीक बा भैया, आज फिर रुकी जात है, बिहाने चली जाब। अरे हे माई, दोनों लड़कन का छोड़ के आए है, हमरो आज बिदाई उदाई कर, हमहू चली अपने घरे। ए बिटिया, हना लिया, एक साड़ी ई धरा, एक साड़ी ई धरा। अब हने ले बिटिया, दुई गड्डी रुपया, यहाँ धइ ले जल्दी से लुकवाई ले। भैया कमाई कमाई लावत है, जवन कुल पैसवा हमहिन का दियत है, बटुअर बटुअर धरे रहन, हने ले तै लइ जा। अरे मोरी मैया रे मैया रे मोरे बप्पा, यनकै बुढ़ंचौ का देखा बहिनी, हमरे मर्दे का सारी कमाई अपने बिटिया का थम्हावत है। थोर बहुत नाय बहिनी, कुल रुपया दइ दियती हैं। रुपयवा दियती रही बूढ़ा, तो वसे हमका कौनो दिक्कत ही नाई ना। काहे से बहिनी, वनहू नंद हुए, एतना त हक बनबई करत है। काहे से बहिनी, अगर हमार पति हुए, तो यनहू त भाई हुए ना। वैसे भी हमरे सबका सारी खर्चा वनही देखत है, तो थोर बहुत मदद बहिनियो कइ देइहैं, तो वैसे हमका प्रॉब्लम नाई ना। लेकिन बहिनी, सारी प्रॉब्लम ई बा कि जब बुढ़ंचा हमरे बुआ का नाई दिए दिही, बाप बुढ़ऊ हमरे दियत रहे एक ठो साड़ी और थोर बहुत पैसा, तवन बूढ़ा छोड़ के लइके भाग गई, कहीं लुआठ लइ लिहो। तब कहो बहिनी, ई बतावा, जब बुढ़ंचा हमरे बुआ का नाई लियाई दिही नेग चार, त यनके बिटिया का हम काहे का लियाई दी? अरे ये बहिनी, धइ ले जल्दी लइ जाके बैगिया मा, नाई तोर भौजैया देखे त कहे होत देखा, हमरे बिटिया के एतनी रुपया दइ दिहिन। अरे माई, भौजी के बारे में हरदम एतना उल्टा ना सोचा कर, भौजी बहुत अच्छी हैं, हमका बहुत मोहाथिन, वह कुछ न कहिहैं। नंदिया त बहिनी हमार ठीकै बाटे, अब मोहाबो हम बहुत करी थी, लेकिन बहिनी बूढ़ा के सबक सिखावे के मारा हमका कुछ न कुछ त करई के परे, चाहे हमरे नंदियो को बुरा लागे। बिटिया ले, ले लइ जा कुल धइ ले बेगिया मा। कहो हे बूढ़ा हे, ई काव करती हयू? देखात नाई ना मोटका, अपने बिटिया के बिदाई दियत है और काव करत है? अच्छा, बिदाई दियत हयू। केस बिदाई, केस फिदाई, हे ला बूढ़ा एका कुल हमका दिया। हाँ? बूढ़ा ना नाही त, चली है बिटिया के बिदाई दिए, एतनी महंग महंग साड़ी, अहो बहिनी, दुई गड्डी रुपया। अरे हे मोटकी, हमरे बिटिया के बिदाइया कहाँ लइके भागी है? जात है बक्सा पेटी में बंद करे बूढ़ा, तोहरे बिटिया के ताई नाई ना बिदाई। ओ ही रे मोरी मैया, यनकै मोटका को देखा, हमार बिटिया एतनी दूर से राखी बांधे आई, अब कहत यहाँ बिटिया के ताई नाई ना बिदाई। कल्याण दाइन दिही बताइ दियत है मोटका, ना दिया बूढ़ा, का कइ लेबू? अरे हे मलकिन हे, ई तू काव करती हऊ? तोहार दिमाग खराब बा? हमार बहिन एतना शौक से राखी बांधे आई हमरे, और तू ओका बिदाई छुअरी लिहिउ? हाँ, हाँ, हमार दिमाग खराब बा, आ तोहरे माई के जाति खराब भवा बा। का बुआ ना आई रही अपने भैया के राखी बांधे, वही ना शौक से आई रही ही। बेचारा साल भर के बाद में एक दिन आवत ही राखी बांधे। एतना शौक से बाबा उनका एक ठो साड़ी दिहिन और 400-500 रुपया दिहिन, दन्न से बूढ़ा छुअरी लिही, कही हे ला बिदाई नाय दिए के बाटे। जब बूढ़ा बुआ के नाय बिदाई दिए दिहिन, त का करे हम इनके बिटिया के बिदाई दिए दी? हाँ? करे माई त बुआ के बिदाइया छोड़ के धइले है। हाँ त धइ त लिहन है, वसे मोटका कवन मतलब बाटे? हम चाहे दी चाहे ना दी, का ये हमार बराबरी करी है? इहे तोर आदतिया हमका नाय नीक लागत माई। बतावा, एतना शौक से बुआ राखी बांधे आए रहिन बाबू के, तो तू उनका बिदाई छोड़ के धइ लिहू? जा माई, तहिका हम ऐसा नाय जानती रहन। हम चाहे उनका बिदाई दी और चाहे ना दी, वसे एका मोटकी कवन मतलब बाटे? आई है बड़ी बुआ के तारीफदारी करे। काहे ना मतलब बा माई, काहे ना मतलब बा? बेचारा इतना बुढ़ाइ गए हैं, लेकिन तब दौड़ते चली आवत हिन अपने भैया के राखी बांधे। बता, इतना शौक से आए रही, पता नाहीं कई दिन रहे, कई राखी देखे, कई राखी न देखे पावे। जबले हैं तबले कम से कम आवत ही हैं, शौक से राखी बांधत ही हैं, तो तू उनका विदाई छुआरी लिहू। कान खोल के सुन ले माई, जवन ते दूसरे के साथे करबी, वह तोरे साथे होई। हाँ, जब बुआ के बिदैया छोड़ के धरी, तब ना इनका बेकार लाग है। अब अपने बिटिया के बिदैया छोड़ के धरी जात बा, तब इनका बड़ा बेकार लागत बा, बड़ी मिर्ची लागत बा। हाँ, तब मिर्ची त लगबे करे मोटका, काहे न मिर्ची लागे? कल हम दइ दियो हमरे बिटिया के बिदाई। बस माई, खबरदार, अब एक्को शब्द न बोलियो। जब तू बुआ के बिदाई नाहीं दे सकतू, तो हमहू के बिदाई नाहीं चाही। भाई बहिन का प्यार रहा, राखी के त्योहार रहा, हम आइ के अपने भाई के राखी बांध दिहन। भगवान उनका लंबी उम्र दिए, हमेशा सुखी रखे, जहाँ रहे अच्छे से कमाए खाए, हमका कुछ नाहीं चाही। हम छूछे आए रहन, छूछे चली जाब, हमका बिदाई चाहबे नाहीं करी। जब हमरे बुआ के बिदाई नाहीं मिली, तो हमहू के नाहीं चाही। गलतिया तो हम फुरे के है, ये नाहीं करे चाहत रहा हमका अपने नंदिया के सथवा। बात तो सही बाटे, जवन व्यवहारवा हम अपने नंदियन के सथवा करब, देखी देखा उहे व्यवहारवा हमरो पतोहिया हमरे बिटियन के सथवा करे। अरे ए हमार बहिनी, ए हमार रनिया, अरे बिटिया, हमका अपने गलती का एहसास होइगा। बिटिया, ऐसे तू छूछे ना जा। हम यही लागे तोहरे बुआ के बलवाई के, यही लागे उनका बिदाई दिया थई। और तू अपन बिदाई लइके जा बिटिया। का रे माई, तोरे इतना नाहीं समझे में आवत कि जैसे हम हियाँ से अपने ससुररिया जाई थी, तो हमरे ससुररिया वाले लखते रहा थे कि काव पाए हैं अपने नैहर में, काव लेके आए हैं। ना कुछ पाई तो सास है, जेठानी है, देवरानी है, हियाँ तक कि माई दुल्हा तक ताना मार दिया थे। वैसे तो बुआ आए हैं अपने घर से राखी बांधे, अब्बे ना कुछ दियबू, ऐसे छूछे चली जइहैं तो उनका पतोहिया ना ताना मारे। अरे हमार बहिनी, हमका क्षमा कइ दिया बिटिया। अरे बहिनी, हमसे बहुत बड़ी भूल होइ गई। हम ई ना सोचत रहन कि जैसे हम अपने नंदिया के सथवा करत हई, वैसे अगर हमार भौजैया हमरे सथवा करे, तो हमरे करेजवा में केतना गोली लागे। हे, अब समझे में आवा बूढ़ा। ए बड़की दुलहिन, यही लागे अपने बुआ के बलावा, उनके गोड़े गिर के हम माफी मांगब, हम उनका भरपूर विदाई करब, शौक से उनका विदा करब। इहे कमवा पहिले न कइ देहे होतू बूढ़ा, तो एतना डरामा करे कवन जरूरत परत हमका? बुआ, ए बुआ! इसे कहते हैं भैया बीबी नंबर वन, कि हमारी माई को भी सही राह दिखाई दी। का हुआ दुलहिन, हमका बलाई हू? आहि रे हमार ननद रानी, हमसे होई गई बहुत बड़ी नादानी, हमका क्षमा कइ दिया हमार ननद रानी। अरे भौजी, ई का करत है तैं? अरे बहिनी, अपने पाप के प्रायश्चित करत हई, हमका माफ कइ दिया बहिनी, बहुत अन्याय करे हई तोहरे साथे। अरे भौजी, पगलाई गए है का? उठ, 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 उठ। नाही बहिनी, पहिले बतावा, हमका माफ करियो कि नाय? हाँ, हाँ भौजी, माफ कइ दिहन, तनिका माफ कइ दिहन। अब खड़ी हो। अरे बहिनी, माफी देहे काम ना चले, आवा पहिले तुमका अपने गले लगाई। अरे हमार ननद रानी, अरे हमार भौजी, अरे हमार ननद रानी, अरे हमार भौजाई। अरे हमार ननद रानी, लिया अपन विदाई। का रे भौजी, एतनी विदाई? काहे दुइ साड़ी दियत है? यक्कै साड़िया दे। एतना पैसा काहे दियत है हमका? अरे 100-200 दे दे भौजी, वह बहुत बा हमका। अरे नाही ननद रानी, जैसे हमार बिटिया बा, वैसे तुहू यही घर के बिटिया हुआ, तो विदाई में भेदभाव काहे? हाँ माई, अब लाग कि तै हमार असिल की माई हो। ए नाही रे भौजी, बुढ़ाई बेरा का करबे हम एतनी रुपया लइके? वैसे मोदी जी दूसरे महीना 2000 रुपया खाता में भेज दिया थे। सुरती तमाकू भर का हमार खर्चा वैसे निकल जात है। एका धइ ले भौजी। ए बहिनी, एका हम लियब ना, एका तू लइके जा और धरे रहियो। अपने लगे पैसा रहत ना तो बेटवा पतोह सेवा करत है, ना केहू ना पूछत। धइ लिया बुआ, धइ लिया, जवन पावा कुल धइ लिया। और का रे बुआ, जवन पावा जाए कुल बटुअरे चला जाए, नैहरन जवन मिला ओका छोड़े के ना चाही। हाँ, हाँ रे बहिनी, सही कहत है। चल घरा उठा के धइ दी, मुड़वा पुहाव लेहे जा। अरे नाही भैया, घरा का करे लइके जाब, फिर तो नैहरवा आवे बा लूटे के ताई। हाँ बहिनी, सही कहे। आ लूट के का लइ जात हऊ बहिनी, अपने हक के लइके जात हऊ। एतना न करब हमरे सब तो कवन फायदा भाई भौजाई रहे। और का हो बहिनी, साल भर के बाद में एक्के बार राखी बंधन के त्योहार आवत है। अब बहिन बिटिया सब आवत हिन अपने भैया के प्रेम से राखी बांधे, उनका अच्छे से स्वागत न करा जाए, उनका अच्छे से बर विदाई न करा जाए, नेग चार न दिया जाए, तो आखिर भाई भौजाई रहे फायदा कवन? आज बहिनी हम अपने ननद के स्वागत सत्कार करब, उनका अच्छे से बर विदाई दियब, अब खुशी खुशी विदा करब। त बिहान के बहिनी हमहू अपने नैहरे जाब, त हमरो भौजाई हमार जम के स्वागत करे, खूब तगड़ी विदाई दे। जै दिन रहिहैं तै दिन प्रेम से खवावत पियावत जायो, और जाए लगिहैं बहिनी त खुशी खुशी जवन आटे जुरे तवन बर विदाई दियत जायो। फिर बहिनी तब न कहबा, ये है प्रेम का त्योहार रक्षाबंधन। हम तो यह कहब बहिनी, ऐसे सबके नंद भौजाई में प्रेम बना रहा है, सबका नैहर बना रहा है। हो सही बनल रहै हमनी के प्यार हो, रक्षाबंधन बार बार आवै हो। हो सही बनल रहै हमनी के प्यार, रक्षाबंधन बार बार आवै हो। हो सही बनल रहै हमनी के प्यार हो, रक्षाबंधन बार बार आवै हो। हो सही बनल रहै भाई बहन के प्यार हो, रक्षाबंधन बार बार आवै हो। तो वीडियो देखे वाले सभी दर्शक भैया बहनी लोगन का रक्षाबंधन का ढेर सारी शुभकामना मोटका जिज्जी की तरफ से, हिमाचल कार्टून कॉमेडी पूरी टीम की तरफ से।